अरे बहिनी, कैसे से बटोरी साँड़े भैंसे के मारे? तिलोचन बा। का बहिन? तनकी हमें टमाटर दे दे, तू जात रहे दाल छौंके। अरे तोहरे परदेसिया कमाए के आए हैं, तब वो टमाटर वमाटर ना लेके अरे बहिनी, कहन रतिया भुलाई गए, गए रहन बजारी मननी। अच्छा, पनीर बनाइबू का? तो पनीर ना बनाई बहिनी, हाँ। दाल छौंकबे। अच्छा, जाते लेके आई बहिनी, जा लेके आवा। जाते ना बहिनी, तनी आराम कर ले। बनावत खियावत हाथ गोड़ फटै लागत है। हाँ? हे बहिनी ले। दा हो तिलोचन के माई। हमरो ढेर रहा ना है। हाँ। हाँ। बैठा। कैसे उठ गया? बैठी रही। बैठा, बैठा, दुइ गाल बतिया ले तब जाई जानू। चल बहिनी। हाँ। कहो हे तिलोचन के माई। का बहिन? कहत है टमाटर दू तोहर बूढ़ा बिगड़िहैं त ना। अरे बहिन, तू बूढ़ा के बिगड़े कहत हऊ, हमार बूढ़ा गऊ हईन गऊ, इतना हमें मानत हिन, इतना मानत हिन, का बताई। अगर चाहे जितना हम उनकर प्रशंसा करी, कुल कम बाटे। अरे बहिनी, तोहर बूढ़ा तना लायक है, एक ठे हमार बूढ़ा बाटेन, जरई लायक है, हमें जब देखत हिन, जरते रहत हिन। एक काम करा करा, अपने बूढ़ा के दलिया में रोज घी नाई नाई देवा करा, तोहरो बूढ़ा माने लगी है। अरे रानी, डाल डाल खियावत है, तबो तो ना, उ जेकर आदत होइ जात, का करबू? जब तू बूढ़ा के बात हमरे पूछते ही हो, तोहे बतावत है, हमार बूढ़ा ना, अगर रचकी से हमार मूड़ उड़ पिराए लागे ना, लेके हिमगंगे के तेल लागत हिन दबावे, गोड़े लगाई ही, मूड़े लगाई ही, साड़ी लुआ कपड़ा कुल एकदम धोए कचार के हमरे लड़के के टिफिन फिफिन कुल बनाई के दे दिया थी, कथरी गुदरी तक कचारत हिन रानी। एक ठे बहिनी बात कही। तोहरे बूढ़ा तोहार एक दिन परीक्षा ले ले का? अबे तू कहाँ सुनू का परीक्षा लेबू? उतना हमार मनसेधू नाई हमें मानत, जितना हमार बूढ़ा मानत ही। गरी छोहारा मुनक्का से बुढ़ऊ चोरी चोरी लिया के देती। अरे बहिनी, तोहार बूढ़ा इतना लायक है न। दूधे के साढ़ी जवन रहे न, पहिले काछ हमें दे दही, कहीं दुल्हनिया पी लेता ही हमरे हई। पहिले पियाए दही, हम कही बाबू के दे दे अम्मा, कहत हिन बाबू अब जइहीं चैलिया सिंह की है, तै खा पी। कहो बहिनी। का बहिन? तोहरे का कहिया तो बूढ़ा के तनी परीक्षा लेके देखी, का कहिया तो हमार साथ देबू? तोहरे मुँहे से एक दाईं और सुने, फिर सुने। तू हमरे बूढ़ा के ना परीक्षा लेके देख ले, चाहे अग्नि परीक्षा ले ले। चला। हमार बूढ़ा बहुत मानत है। चला ठीक बाटे, जानू। वैसन हमार महतारी नाई मानत, जौन हमें पैदा किहे बा। चला बहिनी, हमार तू साथ दे, तोहरे बूढ़ा के हम परीक्षा लेब। अरे बहिनी, जब तोहार मन कहे, दिल खोल के हमरे बूढ़ा के हमार चला ठीक बा, बताइब न जब लेब साथ मिले, ऐसे मिले। चला ठीक बा, जाती बहिनी, नहीं तब उ दाल फ्राई करे हम। कभऊ बढ़िया पूजा पाठ केहन होई है, खाली दुल्हा चली आइन त कहाँ बूढ़ा माने, चारा ओर बूढ़ा ही बेजाही है, बूढ़ा लागत पंडवा चली जाए कुल। The next day. चाउर हमरे नाव लिखा बाटे, हमें बनाई बने। अरे बहिन, का तू कहत हऊ? मेरे सुनात नाई, पहले साफ कहत। रानी का जानी क्या कहत हऊ, सुनी नाई पावत है। अरे, का उ हमरे पतोहिए कनवा में कहत है? चली देखी पहले त। अभी तोहार सास आवत है, हम चलत है। का कहे से हो कहाँ? अरे अम्मा, पता नाई का वैसे मेरे कनवा को और मुँह काई कि हम सुनी नाई पाए का कहे से। तोहई बगदावत बा, तू खूब सुनू है, तू हमसे खाली झूठ बोलत हऊ, तू गाँव से उससे मिली हऊ, हमरे चोरी चोरी तू कुछ देवासी रहू। अरे चुप रह तू अम्मा, तू का बोलत हऊ? कि तो दाल नून मांगत रही हो, कि तो तेल मसाला मांगत रही हो, एके जल्दी बतावा तू का उ कह गई है। अरे हम सुनी नाई पाए, का जानी का टेढ़ होई के ऐसे ऐसे कहे से। हम सुनी नाई पाए का तुम्हें बताए, झूठे ही आए हो मार का पान नोचे। हम बताई दे, तू खाली मिली मार खेलत हऊ, हमसे बताइबू ना, तू जब तक मार न खाबू। अरे हम बजरंग बली नाई है, तुम्हें सीने फाड़ दिखाई दे तब विश्वास होए। बहुत जल्दी बता कि तो तोसे रुपया पैसा मांगत होए, रुपया पैसा के तो मलकिन भई है। बेटवा बा जे इतना कमाई कमाई तोहे मलकिन बना। तू पागल हऊ का? इतना तू हमका मानत हो, तोहरे बेवार जीत हम चलबे का करे? हम केहू रुपया पैसा तोहे चोरी चोरी दे? का जरूरत हमें परी न हेरे न ढूंढे न लियावे के? कौन जरूरत हमें केहू के चोरी चोरी संपर्क बनवे के? हमसे बना जिन, बताई देत हई। अब तोहरे विश्वास ना आई अम्मा, तू हमें कौन कमीवा देहे हो जौन हम चोरी चोरी ओसे नाता लगाई? हम कमी ना देहे हई, लेकिन आदत से मजबूर हऊ। उ का अनेरे आए तोहरे कनवा में फूंकई? पच्चीसन साल से तोहरे लगे हई, और कभू ना आए केहू से आना कानी बतियाए, अगवारे पिछवारे ना देले। अब हम तो तोहरे चोरी चोरी हम चलत हई बातचीत करे, पता न का ऐसे ऐसे कहे से हम सुनी ना पाए, आपन माछ अम्मा ना बहाना बत्ती मत करा, अब बहुत दिमाग खराब भा जाता। अरे अम्मा, तोहार गोड़वा धइ लेइ कहत हई, हम सुनी नाई पाऊ का कहे से। अच्छा हट, हट, तो विश्वास ना है हमें, हमार गोड़वा मुड़वा का धरबी त? का करी तब, तोहे कैसे हम विश्वास देवाई, नाई मानत हऊ त। पता न का कहे समाज। रात दिन इनकर बिटिया बेटवा इन्हें हम सेवकई मरी जात है, इनके छौकटाही धरे बाटे, रान पड़ोसी के बोला लेत है, काने में फूकै भी। अरे अम्मा, तू बहुत कुछ हमें बिना करत हो। एक दिन हुआ रहे, हम उसे बताए रहे, हमार अम्मा बहुत मानत ही। आज पता नाई काव कहे से। पता ना काव कहे से। हमरे समझ में ना आवत, हमहीं मर जाई तोहन के खुला दरवाजा हो जाए। नहीं, नहीं, नहीं अम्मा, तू मर जाबू तो हमार पूरा घर दुआर सून हो जाए, के हमार घर चलाए? तू मरा जिन अम्मा, कैसे जियब अम्मा, तोहरे सहारे त बाटे ई चार ठो लड़किया लेके, परानी लेके। न मरी ने, तोहे ना मंजूर बा ना, ना मरब, लेकिन हमें बताओ काव कह के गई। अरे अम्मा, हम सुनी नाई पाए काव ऐसे ऐसे कहे से, काव तोहे बताई? जब तक न बताई देबी, हमें संतोष ना आवे। अरे ये राम, अब हम का बताई भगवान कि कहाँ से हमरे जियर कबाहत आई कि कहाँ से आई कि हमरे लगा पहुँच गई आज। आय है हमें नक्शा पढ़ावे, हम कुल नक्शा पढ़े है। पतोह आजकल कालगुजार हैं, सास चाहे मर जाए जीव देख तो हैं। अरे अम्मा, हमरे ऊपर तोहरे विश्वास ना आइबे? बिल्कुल ना आइबे। हम अपने नजर से देख ले, हमार एकदम खून खौल गया। हो देखा, आज कैसे काने में फुसुर फुसुर करत। एक एक पतोह हैं, पता न कितना अंगार दर्रे हैं, तबो सास ना कुछ कहत हैं, और तोहू ना कहत रहो। एक से एक पतोह हैं, अपने सास कितना परेशान के हैं, तबो मुँहे मुँह ना खे, और तोहू हमें बहुत मानत रहो। आज तोहरे पता नहीं कहाँ छुड़ुक बा मोबाइल धइले बा। हमरे बाई ना धरे बा, हमें खाली ये इतना बताई दे का कहे से, तबे हम तोर जीव छोड़ब, ना हम जीव छोड़ब ना। जैसे बलटहरा दूध 4 बजे भोरहरे भड़भड़ावे लागत हन दुआरे दुआरे, वैसे आई हमरे काने ला तू पटपड़ात हऊ, जैसे लागत जोन्हरी के लावा फूटत। का हम बताई जब नहीं सुने तो? ना बताइबी, डंडा उठावे के परे। तू डंडा लियावा चाहे मुअरा लियावा, जब हम सुने नाही का तोहे बताई। हम खूब जानत हई, सीधी अंगुरी से घी ना निकरत, और सीधे तैना बताइबी। घिया ज्यादा धरे हो त अम्मा थोड़ देर खाए ले। फिर का स्टाइल हमें देखाई, हम तोर स्टाइल ना देखब, हम डंडा लिए तबे त मनई होबी। बूढ़ी के का जानी का हुआ देखे बात है। ला बुढ़िया डंडा लेके आवत, आज हमें ठोकबा करे रो दुलार दुलार। क्यों रे? बताओ। अरे अम्मा, बताओ। अरे अम्मा, कुछ ना। बताओ, जब तक न बताइबी, आज हम मारे बिना हम छोड़ब ना। अरे अम्मा, उचार ले चमड़ा के। हम चमड़ा उचार ले। अरे अम्मा, कुछ ना। अरे राम रे। अरे क्यों रे? अम्मा, अम्मा, इतना मन बढ़ा बा। इतना मन बढ़ा बा, इतना मन बढ़ा बा। लाल पड़ोसी बुलाए, बुलाए, घर में जुटा, जुटा। कौन लागत, कौन ना? हे अम्मा, हे अम्मा, का होई के? कैसे झगड़ा करे हो तू? का जानी का हमरे काने में आऊ है, बार, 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 कि वो सुन नहीं पाए, हमरे सास मरवावत बाटू। तोहई तो काल बिढ़ाए हऊ हमरे पतोही के। तोहई मरवावत हऊ, आज इनका हम चमड़ा उचार ले। का ताई, का जानी का बतिया, का बतियान, का बतियान, तबे मारत हई। हे तुलेसन के माई, तो कहत रहो हमार बुढ़िया खूब मानत है ना? तोसे देख नहीं जात का हमार बुढ़िया मानत है? तोहरे कनवा हम कुछ ना कहत रहे, वो तोहरे बुढ़िया के परीक्षा लेत रहे। अरे बहिनी, तू सही कहू, हमार बूढ़ा आज जान गया कितना मानत है, काम एक प्यारी है। उहे कहत रहे। उहे ना बहिनी, हम ना समझ पाए तू परीक्षा लेत हऊ एकर। हम बड़ी नतीजा एकर कई दे है तोहरे नाते। अरे बूढ़ा, तू कहे लायक फड़कऊ बाटू, अब कहे लायक नाई बाटू। अरे बहिनी, तोहार। अब समझ गया कितना दुनिया सास मानत है। भाई सास तो जनते ही है वो बेकार हैं। अब तो कुल उहिन फरियाई के नीक बेकार के कैसन बा। इहे थोड़ी मानब, अन्ना समय पीट के बहाई दीन हमका। तोहर घमंड चूर भा कि नाय? अरे बहन, चूर होई गे, अब का बखानब, अब तो मुँह ना देखावे ले आहे, जौन पिटाई पीटे समाज सब। हमरे बूढ़ा कहत हन, तोहर बूढ़ा नालायक हन, सबकर बूढ़ा जैसे ही बाटी।